चुन्नू के मम्मी, ई पेड़वा हमार होए आम के, ठीक है? हमार के धारा बीने आवत है अमुआ, और तू कहतू कि जाई तोहार अमुआ हो, तोरे हिस्सा में बा, तो ई झूठ है, ठीक है? ई अमुआ हमार आदमी लगाए रहा है। ई पेड़वा हमरे पापा लगाए रहन, समझू? ना लगाए रहो है कि तहार जगहिया हमार हो, तहारे आई? सब दिन हमरे सब में आम बीन के खाई थे, और मोटका तू कहत यहाँ कि तहार हो? हे देखा हे, मेरी मम्मी का मोटका मोटका ना कहू, ना तो आपको बड़ा दे तोड़, समझू? तू कैसे है? तू अपने आप का देखला सिटी की के यहाँ चली आ, तू हमरे मम्मी का मोटका कहा है? हाँ? हाँ, हे देखा हे, हमार बिटिया का कहत बा, गलत कहत बा? ई हिस्सा हमार होए, तारे मोट पेड़ होए, और मोटका को मोटका ना कहिए, देखा सिटी क्या हो कहिए, बहुत तू बोलत या, तू अपने घरे काहे ना जा? तू तार तो बियाह गवन होई, अपने घरे ना हो, यहाँ पड़ी हो, आयो लड़े। बस, बहुत होई, माई धिया बहुत बोल लू। अब ज्यादा बोलू ना तो जबहिया काट के कैंची ला गिराए देबे का, जान लू। अब से ज्यादा होई, अब मैं बुलाई अपने सोनू के पापा का ना, तो थोड़ा दहिया तोड़, समझू? चली यहाँ बहुत बोले पकड़ पकड़। का भैया? चला, कल हम एक पास बुलाई कर देखा, पूरा हिस्सा न पाई थे। हमार इतना रहा है, अब कैसे कम होई गई? पेड़वा हमार आदमी लगाए हो, तोरे सब आजकल के आए हो, चलिए कहा तहार पेड़वा होए। अब देखा हम बुलाई थे और आजे न पाई थे। अरे का होई गे, इतना झगड़ा काहे होत बा? कमरवा में इतना शोर आवत बा बहरे से, इतना झगड़ा काहे करत बाटे तोरे सब, आय? अपने मेहरारू से पूछा काहे झगड़ा करती हैं, हम सब का बताई? उन्हें तो पहले आई झगड़ा करे, बताओ पेड़वा हमार हो, कहत यहाँ पेड़वा हमार हो, और तोहार बिटियो कहत पेड़वा हमार होए। चिंटू के अम्मी, का झगड़ा होत है बताओ? डेली डेली तोरे सब करकच मचाई धई दे यहाँ एकदम, हाँ? हम करकच मचाए ही, हम मचाए ही करकच कि पहले इनके सब करकच मचाए हैं। ये सुबह के अम्मी, ये भी बहुत झगड़ा करत ही। चला बस बहुत होई है, अब्बा देखा 100 नंबर बुलाई थे पुलिस, सबका बंद करवाई थे। चल अब जब बताई तोरे सबका, चला।